लेई, धनिया पाती खोट लेई। अइसन बा कि पतोहिया बेला भर खाना साना, कबे कहे कि अम्मा जा लइके आवा, लइके आवा, तो मारी आवा है, खोट ओट के लेहे चली। खोट ओट लेई धनिया पाती मजे का। का करत हो दीदी? का करत है, धनिया पाती खोटत है। तब खाना उना बनाए के हमका कि पतोहिया बा, का मम्मी जा खोट जा, कोई मारी आवा है। तू कहाँ गई रहू? गए रहे ऐसे घूमे टहरे, जब गोड़ पिरात जानो बहुत रही। हाँ। गोड़ पिरात बहुत कष्ट में, तब हम कहा, अच्छा देखा, धनिया पाती खोटत रहे, हम कहा, अच्छा बतियाई गई, तो टाइम पास कर गई, तब चली गई। चलो ठीक करू, रच के आई गऊ, अच्छा बोल बतलाई होई गवा। हाँ, ठीक कहत हूँ। हाँ, अरे ओके जाना तू। के के? अरे वो जौन बगलिया दू तलवा को कहिया बा है, वो नवगना आवत है, ओकर जानू, हाँ। ओकर बिटियवा निकर गई रही। का कहू? हाँ। हम तो जानते नहीं रहे। ना जानत रहे? नहीं तो ना जानत रहे। नहीं, तब वही जौन हुआ, नहीं चला गए रहे ना रे, का बोला था कि वैसे नहरा पे, हाँ। नहरा पे गए, भागत भागत बहिनी, दो गए रहे, जने देखेन, हाँ। तो पकड़ाई गवा उ। लड़कवा पकड़ाई गवा, पकड़ाई गया, जानू बहिनी, पकड़ाई गया। हम ता सुना, हम ता सुना, आँखें कानी अंगुरी दबावा, का करी, अपन जानू बैठी रहे, तब हमारा सब अरे गुल पापट भवा, त जना बहिनी, अरे लड़किया कायदे से बाहर। ठीक ठाक बा लड़किया? हाँ, ठीक ठाक लड़किया बा, लड़किया ठीक ठाक बा। चलो। लड़किया बा, शादी बियाह होइ गया, मेहरारू आई गई, दुल्हन आई गई, सब अपन अब कायदे से होइ गए, जानू जना उहइ गलती काम होने अइसन कई दे रहेन। और बहिनी, का हाल चाल बा तोहरे ओरी, बतावा? हमारा ओर ठीक बा है। ऐसा रहा, हमारे यहाँ मेहमान आए रहे हैं, आए रहे जौन भाई दूधे बिना। हम कहा जाई घूमत टहरत, देखी दीदी के गए रहे दुकानी पर, नाई दूध पावा, हम कहा चलाई दीदी के यहाँ देखी दूधवा होई तो लेके आई। हमारे यहाँ दूध है ना, दूध का लेबू? दूध नहीं रहे? नहीं, दुहात रहा, तब से लाते गाय मार दे, लड़ाई के बाद। गाय तो गिलास लेके आए रहे, हम कहा नहीं, दूध नहीं ना आज। तब अपने मेहमान के का दे खाई बिना? रोज पहुँची रहा थी दूध। का कहा था ऊ? कुछ नहीं, दूध नहीं न जानू, दूध ना जानू। और सुने रहू? का? अरे, हमरे नैहरमा से खबर आई न, खबर आई रही नैहरमा से, खेत ताले में लिलगाह रहा, लिलगाह रहा, लिलगहिया के जान ले के एक बुढ़ापा अइसन मारेस, अइसन मारेस कि मर गए। हम त गए रहे सेवारे जानू, हाँ, हाँ। सेवारे गए रहे, सेवारे गए रहे, सेवारे सावा भैया सुना कि लिलगाह मारे, नैहरे फोन आई, खबर आई, वही हम डर के मारे घरे में बाहर निकलबे ना करी। तोहूँ जावा कर। नाही, हम ना जाबै। तोहूँ जावा कर, मरवाई जावा कर। हम डर के मारी सुना फोन आए कि अरे, का बोलत है कि लिलगहिया मार के बुढ़िया मर गई। हाँ। अब ताले में गई रही, हम ही के मारी, हम बाहरे निकलबै नहीं करी। चला ठीक बा, नाही निकल तू। हम नाही निकल जानू डर के मारी, ऐसन बा ना कि तब। तब का करी, तब हमके दूध ना देबू, चली हम? नाही, दूध त नाही न, कैसे देई? चला, नाही बा त कौनो बात नहीं, दूध नाही न जानू, दूध नाही न, नाही दाई देई थी। का पतोहिया? पतोहिया हमार ठीक ठाक बा। ठीक ठाक बा, काम धंधा करत है? हाँ, काम हम करत है, समय बढ़िया बा, ठीक पतोहिया हमार बढ़िया, जानू ठीक ठाक बा पतोहिया बा। चलो ठीक बा। हाँ। तू तो देबू ना, तू जाई ऐसा के जाने तू झूठा ही बोलत है। सुना, ऐसा नगद हमार पतोह बना कि ऐसन पतियाबुन केहू नाही ना। तू तो बहुत झूठ बोलनी हो, नहीं, हम तू देवे नहीं करतू। हाँ, हम जानत है तू बहुत झूठ बोलनी हो, तू देतू नहीं। अब जाके तोहरे पतोहू पूछब, सही पता पतोहिया बताए। जा पूछ ले, जा, हम जाते पतोहिया, हाँ, हम जाते पतोहिया के लगे, पतोहिया से पूछब ना, तब तोहार सच्चाई पता चल जाए कि कितना तू सही हो, कितना तू झूठ हो। धनिया पाती दे दे, ले जाई भैया। ठीक, हम जाते हैं। सब्जी काट ली हाली हाली, चली आलू टमाटर की सब्जी बनाई ली। मम्मी आवत हैं धनिया पत्ती लेके। दुल्हन का करत हऊ? का दीदी? का करत हऊ? सब्जी काटत रहे। चला रे, बूढ़ा के है इधर? मम्मी गई हैं धनिया पाती ले, बस में धनिया पाती, मसाला। तब देखा हुई खेतवा में रही, धनिया पाती खोटत रही। हाँ, मैं भेजा है ना। भेजे रहू? तो गए कहा हमका, हमके दीदी दे तू दूध है। हाँ। चूरा देवे के मेहमान आई है, जवन तो कह देन कि दूध है, यही नहीं बा है। दूध बा है का दीदी? बा है दूध? हाँ। अरे हमर माई ऐसन तहार सास है झूठ बोलत ही। हमार बुढ़िया ऐसे बहुत झूठ बोलनी है। वो झूठ बोलनी हवे कि जब न पतियाबू दुल्हनिया कौनो चीज आऊ मांगे ने, जैसे हमरे नाही बा गरीब है, वो बड़कवा है, कौनो चीज आऊ मांगे, जब आऊ मांगे तब ऐसे ही हमके झूठ बोले। वही झूठ बोलनी बुढ़िया है, बहुत कंजूसन है, कंजूस, हाँ, बहुत कंजूस है, कौनो चीज देबो नहीं करती। और कौनो चीज रहे ना, ऐसे फेंक देही, गोरू के नाई देही, ई ना कह देही, अच्छा पड़ोसन के दई देही, खाई ले, स्वारथ लग जाए। हाँ, तो देवे नाही करते हैं। तो हम कहा, अच्छा चला रहा है, जाके दुल्हनिया पूछब होए, रच्चा वारा हुआ तब दे दे, हमरे मेहमान आए हैं तो भेज के दे दे, खाई लेंगे। अच्छा मेहमान आए हैं तो मनई टोले पड़ोसी कौनो चीज मांगत ही है। हाँ, मनई अड़ोसी पड़ोसी अड़ोसी पड़ोसी मांगत ही है, लेकिन इतना कंजूस साहब बुढ़िया, इतना हमसे झूठ बोली, इतना धोखा देती, और ये कौनो चीज मांगे तो देखू हमहू न देबै उनके। हाँ, वो झूठ बोलत है। तू अउबू मांगे, तोहे तो कौनो चीज दऊ देबै, हाथे में धऊ देबै। हमरे यहाँ जाके कौनो चीज दवा, तोहे आड़े बीड़े खिलाइ देबै, लेकिन तोहरे सासू के कौनो चीज कबू न देबै हम। हाँ, जैसन जे करे, वैसे करी। हाँ, जे हमरे साथे जैसन करे, वैसन हमहू ओकरे साथे करबै। हाँ, जब इतना बताओ, दूर रह के हमके झूठ बोलत है। ठीक बा दीदी, लेके आई। हाँ, हमके दे दे, मेहमान आए हैं, बैठा है। हाँ, दे हमके, हम लेके जाबै। आऊ जवन भाई हमरे यहाँ मांगे, अउबू कौनो चीज मांगे, आऊ जवन बा बहुत काम लगत है। ला दीदी, दूध। दे। मेहमान आए हैं? हाँ, मेहमान आए हैं दुल्हनिया। चले, अच्छा, बैग दे दे, ना जोहत होई, जानू। ठीक बा, चलो, बताओ, सब ठीक बा ना? हाँ, ठीक बा। चलो, ठीक बा। लड़के बच्चा सही है ना? हाँ, सही। चलो, ठीक रहे। जाए, तब हम चलते ही ना। ठीक बा, चलो। तब उठाए बताऊ मत कि हाँ, आई रहे पड़ोसी दूध मांगे, हम दे दिए है। ठीक बा, हम अब जाने। हाँ, बताऊ मत, नहीं कहीं तुम झूठ बोली रहे, तू दे दू है। हाँ, अच्छा, जाओ ना, हमारे यहाँ आवा करू, तो कौनो चीज देवा करब, खावा करब, तो बुढ़िया से मत बतावा करब। ठीक बा। हाँ, हम चलते हैं। आज हमार चापाकल जवन बा है, बिगड़ गया बा है। हमार पतोह कतौ बाहरे निकरे देबै नाहीं करे घरे में से। जात आज उन्हें चापाकले से लइ जाओ पानी, देखा हमके मारे गरियावन, झगड़ा हो जाए, जाए देखी था। ओए, कहाँ चलू है? हाँ। कहाँ चलू है? अरे, हम पानी और हमार चापाकल बिगड़ा, हमार पतोहू के तो जाए नहीं दे। पानी तो आ गया काम। हाँ, हाँ। आ गई जरूरत। अच्छा, नहीं तो पानी डाले भाई। नहीं, पानी ना दे। नहीं, हाँ, अब काला गिरे, दूध मांगे। हम चलाओ। हम पानी नहीं चलाओ। हम चलाओ। हम चलावे नहीं देबे। काहे चलाओ देबे? काहे चलाओ देबे? हम ये वैसे बैठे भाई। काहे बैठबू? अब से के? काहे बैठबू? काला ही मांगे रे पानी में दूधे बिना तो अब है हमरे ना। के ना अब। हाँ, नहीं, नहीं, अब। घटा बा, साड़ी एखे दे दे तू। एखे का बोला था, जूती दे दे तू, जात है बाजार करे मेला। तब से कहाँ दही देत हऊ? हाँ, दे देत दे देत हऊ का? रोज मांगा था, हैं, भरा, भरा। दे देत हऊ, आओ, नहीं। आओ, अब बैठी है, आओ। जूती साड़ी रोज खटा रहे। हम उपाड़ दे चापाकल। ए दीदी, हमरे चूड़ी ना सेट वाला, हमें सेट दे दे, का लगाई बाजारे जाई। तू पहले सुना, दूधे बिना जब काल गए, तो तू काहे नहीं दूध हमसे? हमरे मेहमान बैठा रहे घरे ना। हमरे दूध नहीं है ना? काहे नहीं रहा दूध? ना, हम इतना झूठ, तू झूठ बोला तू। अब बात है, हम ठीक ना होए। ठीक है ना, हम चापाकल पर जाए नहीं देबै। हम, आओ, आओ। धरा, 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 बहुत छोड़ा। कहाँ से ठीक हुआ ना? ठीक होए। हम मार तो जान ले। हम पानी ना भरे देबै। हम पटक देबै। हम पानी ना भरे देबै। कैसे भरे देबै? औसे ना भरे देबै। इनका तो झड़ुइया से मुँह फोड़ दे। फोड़ चलो झड़ुइया से मुँह। हाँ। तू फर झड़ुइया से मुँह। हमसे तो से का दूबर पातर है क्या? दे झड़ुइया त, दे झड़ुइया त, नहीं त, दे, दे, तू बहुत खा गई झड़ुइया। दे, दे, कैसे खाऊ? कैसे खाऊ? कैसे खाऊ है? थुथुर दे, मुँह फोड़ दे। मुँह थुथुर दे। मुँह तो फोड़ दे। फोड़ दे। झड़ुइया, झड़ुइया, मुँह फोड़ दे। अपने बिना था, जब हाँ। कोई नहीं, चलिए, आपन नहीं करी। हमारे चापाकल का पानी भरे। चलिए, हरकत है। हरकत दिन भर खटाब, दिन भर खटाबा। दिन भर खटाबा। का, का दिहू है? का, का दिहू है? का दिहू है? नहीं हो, नहीं हो, ले जा तू। ए मम्मी, साया दई दे, साया फटावा। है, जात है मेला, काने में के झुमका दई दे तू। तबे देखा, हाँ। दई दे, तब हमके पहिले दिमाग के हरकत हाँ, है। झुमका मांगे दे हाँ, तू। तबे दे दे हाँ, तू। तो कुछ दे तू नहीं मरे, हम हो हम ना देबै। हाँ। तोहार पतोह बढ़िया। पतोह लगे जाओ जिन। जा तोहरे तब ठीक होए ना। जा तोहरे पतोह लगे, ऐसे ही जा, जा। ऐसे तू जा। अरे पतोह, तबे हमार पतोह बिगड़ी जाता है। हाँ, बिगड़ी जाता है। बिगड़ी जाता हमार पतोह। का तोहार पतोह बिगड़ी बा? का, हाँ, बताओ, का बिगड़ी बा तोहार पतोह? बताओ वो। बताई कि हमारे पतोह के लगे तोहर इज्जत नहीं बा, तोहर दबावत नहीं बा, तोहर सेवा नहीं करता है, तोहर खाना नहीं देता है। नहीं यार, मुझे कुछ नहीं करता। तबे हम आके इज्जत दबावत हम जाना है, हाँ, तबे हमार अरे, खेत भरे दे। नहीं, ना भरे दे। अब ये बेटा भरे दे, अपन बत्ती सत्ती ना, चला यहाँ से हटा। चला, हट जा। सुंदर, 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 अच्छा। आज तुम्हारे चापाकल का मत हटा। चला, चला, यहाँ से, चला, हटा। सुना, हट जा यहाँ से, हटा। जबरदस्ती इनकर जहाँ रहे, जबरदस्ती इनकर रही। आपन ना दही, आज जौन चापाकली दौड़ी जात हैं। हट जा।